का हाल चाल बा दखिनहा? का बताई जिज्जी, जवन बीतत है कुल ठीके है, जान लियो। अरे का भे, बूढ़ा झगड़ा उगड़ा करी हो का? कि और कौनो बात होई गे? नाही जिज्जी, हमार बूढ़ा जवन हई, भल महाभारत किहे हई कि का बताई। अरे दादा, तोहार बूढ़ा कलिहा मिली रही, कहा थी हमार पतोहिया हमार बड़ी नरक किहे बा। ठंडी में सुतारे, ना खाना दे, ना पानी दे, और तू अन्हे कहो, तुहे कहे। अरे जिज्जी, कहे दो अन्हे, वन भल खेल खेलत ही, वन्हे ऐसे ना जानो। जब खनवा वनही बनावत ही तो अन्हे खनवा दे के आखिर में इहाँ। काहे हो दखिनहा, तू खाना नाई बनावत ही? अरे जिज्जी, हम खनवा कैसे बनाई? हमार बूढ़ा कहती तू ढेर तेल छोड़ देती हू, ढेर सब्जी काट लेती हू, ढेर चाउर बनाई लेती हू, ढेर रोटी बनाई लेती हू, और हो 5 घंटा गैस जलावत हू। बताओ जिज्जी, हम कैसे बनाई खनवा? और कहूँ खेते बारी जात ही वन्ना तो हमें नाप के दई के जात ही, और वही वतने में सबके बनाए खवावे के रहत है। तो बताओ हम काव करी, कवन मेर बनाई? हमें बना ही नाई देती, कहूँ ढेर ना खाई ले। अबहिन जल्दी के बात हो जिज्जी, एक ठी डिब्बा में घी धरा रहा, ओका उठाए के बक्सा में धई दिही, और घी वही बक्सा में गिर गया और पूरा कपड़ा खराब होई गए। वन्ने उ संतोख होई गए, बहरवा धई दी होती, केउ खाई ले तो नाई संतोख रहत। अरे जिज्जी, हमरे बूढ़ा उ खेल खेलत ही ना कि का बताई। तब बहिनी तोहरे सबके कैसे निभात है दादा? यहाँ कुल चीज घर में भरा रहत है, तबो घटले रहत है कुल। तोहरे कैसे निभात होई दादा? सुनो जिज्जी, अब्बे फोन करी थे उनके बेटवा के लगे, देखियो काव कहा थिन अब्बे। हेलो, हाँ, कैसन है, कैसन का मरत है और काव करबो? अपना वहाँ बैठ के एसी मजा लेत है हो। यहाँ गाँव में हमार कौन हाल बा ना, हम ही जानत है। हाँ, हाँ, तू का जानबो, उ तो हम ही जानब ना, जौन हमरे ऊपर पड़त है। कहे रहे हो मोबाइल दियावे, दियायो? हम कब तक डिब्बा पीस लेके झेली? सरवा, ये ऐसा मोबाइल है, दबावे दुई दब जाते पाँच। अब हमका नई मोबाइल दियो तबे हमसे बात किहो, नाहीं तो हमसे बात ओत किहो ना, अपने माई लगे फोन करे, उन्हीं से बात किहो। रात दिन उन्हीं से तो बतुआते हो, हमसे का बतुआते हो? तोहार माई लिए टच वाली मोबाइल, दिनों रात पिक्चर देखत ही, और हमें का दियो डिब्बा वाली मोबाइल।